जाओ हमार जिज्जी, कौन महाभारत तोहरे घरे राम जाने रोज रोज नधा रहत है। शुभ के बजाय ऊँट भागत है, मने रोज तू वैसे झोरा उठाए लेबू, रोज नैहरे भागे जाबू। घर में धिया पतोहिया का सोचिहैं तोहरे बारे में? ये कुल नाहीं सोच पावती हो हरदम, रोज करकस भय रही। अरे हम तो कही थे कि ऐसे बढ़िया तो अलगे ही हुई जाओ ना। घर के मलकिन पुरखिन तू, तू रोज ऐसे झोरा उठाए रहो, ये कोनो नीक आदती हुए? बहिनी, हमरे घरे ना केहू में कमी नाई बा, ना हमरे बेटवा में कमी बा, ना पतोहे में कमी बा। सारा यही झिनकू के बप्पा के लागे, ये तोहरे बड़े जने में सारा कमी बा, जाने रहो। मने हम जैसे कोनो काम करब तो कहिहैं हई कमवा कैले हो, कमवा कैले हो, पतोह बैठी रही तो ओका नाई कुछ कह पइहैं, और हमरे पीठ पीछे ओका भरत रहिहैं। जाने तू का कहत रहीन, कहत रहीन है कि अरे हमरे अस रहा कि एन्ने हम राख लिहन है, नाई इनके जौन बा कहूँ पैठारी नाई रहत। बताओ, ऐसे ऐसे पतोह से तू बात करबो? काव कही बड़की जिज्जी, राम जाने बड़े जने बुद्धि तो घास ही चरे चली गए बा। घास ही नाई चरे बहिनी, अरे जे समय में भूजत ततवत है ना, हमरे ही अस बा कि उनके साथे हम निबाहत है, जाने रहो। अरे हमार जिज्जी, एक ठो हमरहू पाँच के बूढ़ रहीन, जो बूढ़ा कुछ कह दे तो लंक लाग जाए राम जाने। और वैसे अब के मर्द हईन कि मने पलकिया बैठा के राखत हिन। अरे ये हमरे ही सबके करम फूटा रही, बिचपटवा के मर्दवे जौन रहीन है, तौने नाई कहियो समझिन केहू के, मेहरारू के हुए, लड़के के हुए, केहू के। सही कहत हूँ बहिनी, कोनो गलत नाई कहत हूँ। अरे हमार जिज्जी, एक बात ये और बा, अब के मर्दवे सोचत हिन ना कि बेटउआ रहे, पतोहिया रहे, बूढ़ा ना रहे, बूढ़ा कहूँ भगाए दी चली जाए। ई नाई जनतिन कि वो दिना वनहू पाई, लाठी से ठूंसा जइहें, तब पता चली। नाई, नाई तो ठीक बा दखिनहा, अब वो आपन घर लइके रहे, आपन बेटवा पतोह लइके रहे, हम घरे जाब नाई, हम कहूँ बूड़ी धंस मरब, लेकिन हम घरे जाब नाई। हम जात ही अभी सरयू जी में समाई जाब। अरे हमार जिज्जी, ओमे जवन मोट मोट मगरमच्छ केकड़ा ही, ओमे तो जायू ना। फुरे हो दखिनहा, फुरे ओमे इतना मोट मोट मगरमच्छ ही। अरे हमार जिज्जी, एक रोजिया पेपरवा में रहा है कि कोनो मछरी मारे गए रहे, ओकर गोड़वा पकड़ के खींच लिहिन है। अरे दादा, वही में घसीट के लेके अंदर चला गइन पनिया में। अरे हमार बहिनी, तब तो हम जाब नाई ओमे दादा, हम तोहरे सबके कहाँ पाइब, कहाँ दो चार झोंक बतुआब केसे? हे बड़की जिज्जी हे। अरे दादा, तब से दौड़त दौड़त पूछे ना, तब से इहे भगते भागत आवत है घरा से। अरे हमार जिज्जी, दौड़त दौड़त रही है नाई बरात रे दादा तब से। ई बताओ हमार जिज्जी, तू हमरे सबके छोड़ के कहाँ जाती रही है? अरे हमार ललका, अब हम घरा नाई जाब, हम जाते को बूड़ धंस मरब, हमार घरा कोनो कदर नाई बाय रे बहिनी। अरे हमार जिज्जी रोओ ना, मने तू हमरे सबके छोड़ के ऐसे कैसे जा पाइबू? हमरे सब तुम्हें जाए देब का? नहीं हमार बहिनी, अब हमें भुलवाई दियो तोहरे सब। अरे ऐसा कैसे हो जाए? मने जहाँ तू जाबू तहाँ हमरो सब चलब, अकेले तुम्हें जाए देब कहूँ? अरे हमार बहिनी, झिनकू के बप्पा का हमार कोनो अब कमुआ बाटे नाई रे बहिनी। काहे जिज्जी, अब की बड़कनू अक्को दाई रोकिन नाई है का जब आवती रही हुआ तू? नाई हमार बहिनी, कहत रही ने जाओ अब रिसियाई के, अब आयु ना हम दोबारा लौट के। आ जाओ हमार जिज्जी, ऐसन मने बड़कनू करक नाई चाही, लेकिन तोहरे सबके घर के महाभारत काव कहे। अरे हमार बहिनी, तब से अगुअरत है कि कोनो आई जाए, कही दे कि अच्छा ना जाओ, चल चलो लौट के, लेकिन कोनो देखाई नाई परत है। मने तुहे अगुअरे के कौन काम बा? घर दुआर तोहार, खेत बारी तोहार, गोरू बछरू तोहार, भैंस गोरू पड़ी पड़वा तोहार, कुल चीज तोहरे बा, तो के का अगुअरे, तू के बोलावे जाए? तोहार हक हुए कि नहीं? अरे हमार बहिनी, जब हम अपने से आए ना, तो हम अपने से कैसे जाई? चलो हमरे सब लइके चलब, हमरे घरे रहू, अपने घरे ना जायू तो। चलो बहिनी, जब इतना कहत हू तो चली चली। चलो हमार बहिनी, तोहरे ही सब तो हयू, हमरे सबके और दुनिया में किए बा हमार। अरे हमार जिज्जी, हमरे सबके रहत भला तुम्हें कुछ हो जाए पाई, तू कहूँ जाए पाइबू? अरे चिंता ना करो, टेंशन न लियो यह बाती के। ये हमार बहिनी ना घर में हले दिए, तब हम कहाँ जाब? चलत तो हई। अरे इतना काहे सोचत हूँ, मने इतना जू छोट कही जाते, हले काहे नहीं दिए, तोहर घर नहीं हो का? अरे हले कैसे नहीं दिए? नाई हले दिए तो अब की फट्ठा बजाइब, उन्हें मार के सोझ कही देब, जौन बहुत बौरान है ना। अरे हमार जिज्जी, बहिने तो कहू हक के बात ही, मने ऐसे तो बात करे के चाही। चलो हमार जिज्जी, बड़ा गहुर बा, कान क्यों में भरे है उ। नहीं, नहीं, चलो, चलो, चली।